देखिए, अपने भारत देश में दहेज प्रथा बहुत ही ज्वलंत समस्या है और उससे हर कोई परेशान हो, चाहे बड़े आय स्तर का हो, चाहे छोटे आय स्तर का हो। मध्यम वर्ग वाले ज़्यादा परेशान हैं और उसमें भी अपनी तरफ से देना तो अच्छी बात है, बेटा और बेटी दोनों बराबर होते हैं, दोनों की गृहस्थी अच्छी चलनी चाहिए। तो माता पिता चाहते हैं कि हम अपनी बेटी को ज़्यादा से ज़्यादा दें, अपनी औकात से ज़्यादा दें। लेकिन जब बेटे वाले गुमान के साथ उनके साथ ऐसा व्यवहार करते हैं, मिसबिहेव करते हैं और ज़बरदस्ती लोड बढ़ा के मांग लेते हैं, तब वो बहुत कष्टदायी होता है, खलने लगता है। तो एक अपील है इस गीत के माध्यम से, दहेज गीत के माध्यम से, उसको सुनिए और जैसा लगे आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा। सुन सुन भारतवासी बतिया, सुन सुन भारतवासी बतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। सुन सुन भारतवासी बतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। बिटिया के बाप बोले मधुरी बचनिया, बिटिया के बाप बोले मधुरी बचनिया। बोला बाबू बेटा के तिलकिया, बोला बाबू बेटा के तिलकिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। बोला बाबू बेटा के तिलकिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। सुन सुन भारतवासी बतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। मोछिया फुलाए बैठे लाल पलंगरिया, मोछिया फुलाए बैठे लाल पलंगरिया। सिर साफा कांधे धरे धोतिया, सिर साफा कांधे धरे धोतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। सिर साफा कांधे धरे धोतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। सुन सुन भारतवासी बतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। बेटवा के बाप बोले गरुई बचनिया, बेटवा के बाप बोले गर्भी बचनिया। सुन सुना, सुन सुन समधी मोरी बतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। 50 लाख लेबे बेटा के तिलकिया, 50 लाख लेबे बेटा के तिलकिया। मड़ई म लेबे थार जीपिया, मड़ई म लेबे थार जीपिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। सुन सुन भारतवासी बतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। बिटिया के बाप बोले मधुरी बचनिया, बिटिया के बाप बोले मरही बचनिया। बेटी बेचइहैं घर खेतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। बेटी बेचइहैं घर खेतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। सुन सुन भारतवासी बतिया, छोड़ि द्या दहेजवा की रीतिया। आपको जैसा लगे, केवल कमेंट नहीं करिएगा, इसको अपने जीवन में विचार भी करिएगा कि अगर आप बेटे के माँ बाप हैं तो भी आप सोचिए कि बेटी को भी उसी तरह से पाला जाता है जिस तरह से एक बेटे को पाला जाता है। आज कमाने खिलाने की उतनी समस्या नहीं है, पहले था तो एक एहसान जैसा लगता था कि हम तुम्हारी बेटी को खिलाएंगे, लेकिन बेटी घर में आके तुम्हारे घर का पूरा साजो सामान, श्रृंगार वही होती है, वही देखती है। तुम्हारे बच्चों का लालन पालन, तुम्हारे माता पिता की सेवा वही करती है। वो कितना खा लेती है, कितना पहन लेती है, जो एहसान से दबा देते हो उसके माता पिता को। और आज के समय में तो बेटियां सबसे ज़्यादा कमा रही हैं, तो इस पर ध्यान दीजिएगा और बताइएगा कि सही है कि गलत है।